अरे, अरे, यह दाग हमें कैसे लग गा? हम तो एक लड़का हन, हमें पीरियड कैसे आ सकत है? अबे हमें पति परमेश्वर प्राणनाथ नहीं आए, पता नहीं कितना समय लगाए दिहिन। अरे प्राणनाथ, काहे इतनी देर लगाए दिहो रहे? कब से हम तुम्हार बैठ के यहाँ इंतजार कर रही। तो इंतजार करो तो हम का करी? सब काम छोड़ के तुम्हन पास आ जाई का? और हमें पास कौनो काम धंधा नहीं है? शादी करेन है, नौकर थोड़ी न बन गइन है। अरे, तुम हमसे काहे इस तरह बात करत हो? का हम कौनो गलत बात कह दीन का? और ना हम तुमसे कुछ कहा है बस। चलो अच्छा छोड़ो, सारा मूड खराब करके रख दियो। जाओ, जाके चुप्पे सो जाओ। अब हम जाइत है दूसरे कमरा में। अरे, लेकिन आज तो हमार सुहाग रात आए और तुम काहे लिए दूसरे कमरा में जा रहे हो सोवे? तो का तुम्हार पैर दबाई? जाओ, जाके चुपचाप सो जाओ। अरे, या का होई गवा? आज के दिन गुस्सा दिखाए के चले जात ही। कैसे पति है ये? आज सुहाग रात के दिन एक पत्नी का अकेले छोड़ के चले गए। अरे बहुरिया, बहुरिया, का कर रही है अकेले बैठ के? अरे अम्मा जी, कहो, कौनो काम होए तो बताओ। कौनो काम? देखो तो रसोई में कितना सारा काम करे के पड़ा हवे। अब तक कौनो नाश्ता नहीं बने, सुबह से ना कुछ चाय ना नाश्ता कुछ नहीं मिला। और गोड़ में गोड़ धरे बैठी हो यहाँ, तुम्हें कुछ समझ में नहीं होते कि चाय नाश्ता होई कि ना होई सुबेरे पहर। जाओ जल्दी रसोइया में और चाय बनाए के जल्दी से लाओ। ठीक है अम्मा, अबहिन चाय बनाए के लाइत है। या लिया अम्मा जी नाश्ता। ठीक है, रख दे यहाँ पर। जाओ, खाना के इंतजाम करो जाए के। अरे अम्मा, तुम नाश्ता कर लियो, हम निकले थे ऑफिस के लिए। हाँ, ठीक है, ठीक है। अरे बहुरिया, ओ बहुरिया। हाँ अम्मा, बताओ, काहे, काहे? शादी के तो तुम्हारे बहुत दिन हुई गई, खुशखबरी कब सुनाए रही हो? हमारा तो मन करत है पोती पोता का मुँह देखे के। अरे अम्मा जी, हम का कर सकित है, हमारे हाथे में तो है नहीं ना। जब हम तुम्हारे बेटवा के नेरे जाए के कोशिश करी थे तो वो बहुत दूरी भाग जात ही, तो हम कहाँ से? अरे बहुरिया, यही का वही का हमका ना सुनावा करो, ठीक है? हमारे बेटा के तो तनको दोष न दियो, हमार बेटा तो एकदम लाडला है हमार छोरा। और हमका कुछ नहीं ना पता, हमका खाली खुशखबरी चाहिए बस। हमका जहाँ जौन हुए, हुआ खाली खुशखबरी चाहिए बस। हमका नहीं पता कैसे तुम करियो, कैसे नहीं। ये अम्मा जी तो तनको समझे के बरे राजी नहीं ना, अब हम का करी? ये अम्मा जी पोता पोता के बरे चिल्लाती हैं और इनका बेटवा है हमारे करीब आवत नहीं ना, तो हम पोता कहाँ से दिलाउबे? अरे आशा, अबे तक तुम सोयो नहीं ना, अबे तुम जगते हो, कौनो बात है का? हाँ जी, तुमसे कुछ जरूरी बात करे का है। हाँ, तो जल्दी बोलो, काहे से कि हमका बहुत जोर नींद आए रही है। तुमका तो अपने नींद का पड़ी है, अम्मा जी हमका परेशान करत ही। अब बच्चे के लिए, अब बताओ उनका हम बच्चा कहाँ से लाए के देई? और तुम तो हमारे करीब अउतो नहीं ना, अब बताओ हम का करी? यह सब पागल जैसी बात हमसे न करा करो, हमारा अबे मूड नहीं है, जाओ जाके सो जाओ। शादी का इतने दिन हो गए और यही तो हमारे करीब अउते नहीं ना। जरूर कौनो बात है, अब हमका पता लगावे का पड़ी। सुबह होई गए, चलो अब उठी मंजन करी। अरे आशा, आशा, कहाँ हो तुम? इधर आओ जल्दी से। अरे का भवा, का भवा? अरे तुम कहा तो का भवा? वह देखो बिस्तर पर तुम दाग लगा दियो। तनको शरम वरम है कि नहीं ना कि वहू को तुम बेच खाए हो? तनको तुम्हें तमीज नहीं ना कि कौन ता रहा का है, कौन ता नहीं रहा का। जल्दी से अब एका साफ करो। ठीक है, ठीक है, हम जल्दी से एका साफ कर देते, वो गलती से लग गवा है, हमका पता नहीं रहा। ठीक है, ठीक है। अरे अम्मा, अबे आशा नाश्ता लेके नहीं आई है, पता नहीं कहाँ मर गया। अरे बेटवा, तुम रुको, हम उनका देख के आई थे। नहीं, नहीं अम्मा, तुम रुको, हम देख के आई थे। बहुत कामचोर होई गए ये समय में। यह हमेशा कमरा में बैठ के आराम करा करत है। अबहिन हम देखाई दे का मजा। आह, आह, बहुत जोर पेट दर्द हो रहा है। अरे कामचोर कतौ के, हियाँ आए के बिस्तर पर बैठी हो। हम लोग तुम्हार कब से चाय के इंतजार कर रहे हैं बैठ के। चाय बनाए के नहीं ला सकती हो का? नहीं, वो का है ना कि हमारे पीरियड्स आए हैं और यही बरे हमार बहुत जोर पेट दर्द करत हवे। हमसे एको चूर रहाइश नहीं होत है, यही बरे हम चाय नहीं बनाए पावा। देखो, ऐसा है, ये नौटंकी बंद करो। ऐसा लागत कि तुम्हें पहली बार पीरियड्स आए हैं। का और कहो कि पीरियड्स नहीं आवत? चुपचाप जाओ, चाय बनाए के ले आओ हमारे लिए। ला, कमली तोरा चाय बनाए के लाई थे। आई रे। सुबह होई गई। आशा, आशा, जल्दी आओ हियाँ। बताओ, बताओ जी, काहे, काहे? का भवा? आज फिर से तुम बिस्तर पर दाग लगा दियो। यह कावा करे हो? तुमका कहा रहा ना तमीज से रहे के लिए, लेकिन तुमका अबे तक तमीज नहीं आई है। लेकिन जी, हमार तो पीरियड्स नहीं आवा हवे, तो फिर ये दाग? अरे, अरे, यह दाग हमें कैसे लग गा? हम तो एक लड़का ना, हमें पीरियड कैसे आ सकत है? अरे, या का होई गवा? अरे, अरे, चुप हो जाओ, चुप हो जाओ। अरे, परेशान न हो, शायद कौनो बीमारी होए। हम डॉक्टर के पास जाबे, डॉक्टर के पास सलाह लेबे, जानकारी लेबे, शायद कौनो बीमारी होए। डॉक्टर के पास जाबे तो डॉक्टर ने कौनो दवाई दे दिया है तो ठीक हो जाओ दवा खाए के। घबराओ ना, परेशान ना हो। अरे डॉक्टर साहिबा, कहूँ हमका पीरियड्स तो नहीं आवा? आखिर यह का आ रहा है जौन हमें साथ होई रहा है? यह तुमका पीरियड आया आवा है, लेकिन डॉक्टर साहब, ये तो एक मर्द आही और इनका पीरियड्स कैसे आ सकत है? नहीं, नहीं, इनका आ सकत है। ये एक अर्धनारी है, ये पूरी तरह से ना तो मर्द है और ना तो नारी न है, यही लिए तो इनका समय से पीरियड्स नहीं आए हैं। अब इनके पीरियड्स अब चालू भए इतने साल बाद, काहे लिए कि वे पूरी तरह से नारी नहीं है। लेकिन डॉक्टर साहिबा, ये ठीक कैसे हो सकत है? ये ठीक नहीं हो सकत, ये ऊपर वाले के देन है। ये तो अब आपका हर महीना आई। अब तो ये आपका 5 दिन तक का आई है और आपका एका बहुत ध्यान दिए के परी, बहुत केयर करे के परी। बहुत जोर पेट दर्द कर रहा। अरे आशा, कुछ करो, बहुत जोर पेट दर्द कर रहा है। आई तो तुरंत आई था। अरे, अरे, अबहिन कुछ देर बाद आराम मिल जाई। Thank you आशा, तुम हमार कितना ख्याल रख रही हो। हमहिन गलत रहिन है, हम सोचत रहिन है कि पीरियड तो हर लड़की का आवत ही, कौनो तकलीफ नहीं होते। आज हमका आवा है तो हमका पता चल रहा है कितनी तकलीफ होत है। हम तो तुमका बिना मतलब के चिल्लात रहिन है, डांटत रहिन है, लेकिन आज सच में हमका पता चला कि का दिक्कत होत है लड़कियन का। हमका माफ कर दे आशा, हम गलत रहिन है, तुमहिन सही रही है। अरे अब छोड़ो ये बात का। अरे आशा, अब तो तुमका यह चीज पता ही चल गा होई कि हम कैसे हन, काहे लिए हम तुम्हें नजदीक नहीं आवत रहिन है, काहे लिए कि हमका तुमसे इतना इंटरेस्ट नहीं रहा। अब तो तुम हमका छोड़ के जा सकत हो। नहीं, नहीं जी, हम तुमका छोड़ के कतहूँ न जाबे, काहे लिए कि हम तुमसे बहुत प्यार करीत है। हमार शादी जेके साथे हुआ थे, हम वही साथे जिंदगी भर रही थे। अब बच्चा बच्चा तो फिर बाद में देखा जाई। प्यार तो सबसे बड़ा चीज हुआ थे, बस हम तुम्हारे साथे रही बस, और हम तुम हमेशा साथ रही, यही सबसे बड़ी बात है।